अरे ये अम्मा, कहित बाटी ना, अब बड़ा दिन होइगे, कहूँ साड़ी वाड़ी नाई खरीदे गवा गए। अब काव खात बाटी, चला जाए आज खरीदे। अरे बड़ा दिन होइगा, कुछ गहना वहना नाई बनवाई गए। सोचत तो हमहू रहेन, लेकिन का बताई, तनी पैसा वैसा जुटुरे, तब चला जाए। हाँ, हाँ अम्मा, आ जब हम्मे देख वाला ना, तब ऐसे तोहार पैसा नाई जुटुरत, हाँ। और ऐसा तब की हमरे खत्ती कंगन सोने के बनवाए रही हो, और वो अपने बिटिया के दे दियो, अब की फिर नाई, अब की फिर बनवाए, तो अब की दूसर के पतोहिया के दे दियो। अरे का मने हरदम दियबै करब सबके, अब की तोहरे बारी आई, चिंता ना कर, अब की तुही पहिरबू कंगनवा। हाँ, आ चलो बिहान नहीं तो परसों चलो बनवाई दी थे, का करे के? अरे कहाँ जाए तैयारी हुआ त बाटे आए? अरे हमहू का लिहे चलती हूँ। हाँ, हमहू अपने खत्ती खरीद लीत कुछ। ये हमार मैया ये कहाँ से आई गई हैं? कहूँ नहीं, कहूँ नहीं, ऐसे हमारे लोग खाली बतुआवा जात रहा, जहाँ देखो तहाँ पहुँची गई हैं। अहि रे मोरी मैया, अरे ये भौजी, अपने पतोहिया कुछ सिखाए नहीं बाटिउ का? देखत बाटिउ, पल्लू गिराई के चलत बाटी, बार झपराई के चलत ही, मने इहे कुल चाही। आठो दिन नाई भय बा बियाहे के, अही लागे से पल्लू वल्लू हटाए बाटी। अरे कुछ सिखाई दियो अपने पतोहिया के। अरे आजकल के मॉडल जमाना हुए, तना गर्मी में किए पल्लू लइके चलत है, आय? अरे भौजी, लेकिन चाहे जवन हुआ रे, पतुआ हुआ नई नबियली, अरे तनी भर तो एन्हे तनी इज्जत करे के चाही कि सामने केहू बड़ा आए बाटे, त लाओ उन्हें कुर्सी उर्सी दे दी, बैठ ही जाए, नहीं तो पल्लू वल्लू लई लिये, इहे कुल सिखाई दिए बाटू दादा। अरे ये जीजी, तनी ई बताई दिया तो, तू हमरे घर में आवलू ताक झांक करे का कि कब इनके दुई जनी सास पतुआ बाहरे निकरे और कब आई के टुपुकी जाई? हाँ, तू हरदम आवलू झगड़ा लगवावे, मने तुहे अपने घर में नहीं रही जाला, सबके घर में ताक झांक करा करैलिउ। अरे ये भौजी, काव सिखाए बाटी हो अपने पतोहिया का? देखत ही कैसे दुपट्टा पर जवान लड़ावती बा। आय, ऐसे बोले के चाही? तोहरे नाते कुछ ज्यादा कही तो नाई बाटी, हाँ। अरे काव कहबू तू जीजी, आय? सबके घर में ताक झांक करबू, झगड़ा लगवाइबू, इहे कुल तोहरे खाली आवाला, हाँ, नाई तो। आओ, तू काव तुहे खत्ती कुर्सी लगाई, बताओ तो। अरे हमार अम्मा पातर का बाटी, त कुर्सिया पे अमाई जाइनी। आ तू इतनी मोट के हथिया नंदन यस बाटी, बैठबू कहूँ हमार कुर्सिया ना टूटी जाए, हाँ। कुल चीजें साइत वैसे महंगान बाटे। अब एठू कुर्सी अपन फुकवाई दे, अब बैठे मन करे तो वह टपा बैठाई दी, वह टपा रखी का वही बैठ जा, वही पे एडजस्ट हो जाबू। आ जाओ भौजी, इहे कुल अपने तू पतोही सिखाई दिए बाटी भला, केहू सामने वाले की इज्जत ना करे। आय, अरे हमरे मुँह से ज्यादा कुछ उगलुआवो ना बड़की भौजी, नाई तो देखी लियो, हाँ, नाई तो मने इहे मेर बेइज्जती करे चाही, देख लियो केस बेइज्जती करत बाटी। अरे तोहरे घरे रुके लायक नाई बाटे, हाँ। कौनो ढंग ना सहूर बाटे, बस खाली है कही दियो टुपुर टुपुर जवान लड़ावे का, कैची यस जवान बाटे। हाँ, अरे हमरे पतोहिया के जाके देख लियो, मुँह नाई खोल पइहे हमरे आगे। तू है मेर हइये बाटी जीजी, नाई तो हम केहू के सामने ऐसे नाई बोलीला। हाँ, अब देखो इतना गर्मी में कहा तू पल्लू ले लियो। अरे एक बात बताओ जीजी, तू ही कौन सा पल्लुइया लइके चलत बाटी वाए? तू ही कौन इज्जत रखे बाटिउ? तोहरे समनवा तो बैठी बाटी हमार अम्मा। अरे वनके समनवा नाई ले पावत बाटिउ? आय, अरे जब खुदे उहे मेर बाटी तो दूसरे काहे सीख दियत बाटिउ? आही रे मोरी मैया, अरे ये भौजी, अपने ना पतोहिए तनी कंट्रोल कर जबनिया, हाँ, नहीं तो आज तो समनवा वालेन से सबसे बोलत ही, और एक दिन तोहरे मुँह पे चाटा लगाई दिया खिधारिउ। अरे तू चिंता ना करो जीजी, तू चिंता ना करो। हाँ, हम इनके पतुआ हुए, ये हमार सास हुए। अरे हम अपने अम्मा यस एनहुक जानी मानी ला, ठीक बाटे। अब तोहार पतोहिए तुहे नाई मनती जनती, त उहे तू जानत बाटिउ। हमार अम्मा ना तोहरे बारे में कुल करतूत बताए बाटी। हाँ, अब मुँह से अगर निकाल दिए, तब उहे होई जाई बहुत बात। इही नाते कही थी, जहाँ जात बाटे, तहाँ चली जाओ। आहो फुलिया रे अम्मा, का तू बताई दिए बाटी, तनी बताई दिए तो इन्हें का बताई दिए बाटी। अरे तू बताए बाटी तो हम नहीं बताए सकी थे, काव काव करे हैं ये। और बिटिया कौन कौन करम करे बाटे, बताई दी का? जाए दिया तू, काव कही अब, हाँ। अब ई कहती बा त काहे हम्मे बिचवा घसीटत बाटी तू? आय अपन दुई जनी बाझा लड़ो मरो, हम्मे काहे बिचवा घसीटत बाटी? नाई तब तू बताई दे का थार अम्मा हमरे बारे में बताए बाटी है, का बताए बाटी? ए है कुल जवन तू जाए लू खेतवा मेड़िया उड़िया काटी दिए लू। हाँ, मेड़ बनाए जाबू त काट लियबू। और केहू घेवड़ा केहू चोरी करो, केहू बैगन चोरी करो, केहू कुछ चोरी, केहू टमाटर, केहू धनिया, अरे कौनो चीज छोड़े बाटी? अरे ई कुल त छोड़ा, थारे बिटिया के बारे में कुल जानित बाटी, हाँ। आई रे मोरी मैया, कहो, कहो, भौजी तू एतनो नाई छोड़ियो, हमार कुल बतिया बताई दिया बाटियो। आय, अरे एतनो बेइज्जती नाई करे के चाही। आ तहार कुल बतिया बताई दी का, थारे बिटिया कुल बतिया बताई दी का? तब हम का करी बताओ, हमार अम्मा बताए बाटी, उनसे पूछो काहे बताई है। बड़ी हमसे हरदम लड़े कही दियो खाली। हाँ, ए, ई कुल छोड़ो, मटकना कहाँ जात रही बताओ? आय, कहाँ जात रही कुल ई टप वप लइके? कहूँ नाई ये भौजी, जात रहन हुए घासी के, और कहन जाई काटी लाई, चलबू कि नाई तू? जाए के तो रहा, लेकिन है हमार पतोहिया ना मूड़ दबावती बा हमार, तभी के नाते कहन तनी दबुआई ली, राहत मिलत बाटे। आज पिरात रहा तो दबावती बा, तो हम कहन दबुआई ली तबे चली। हाँ, और रुका बैठा तनकी तब चली। अरे या भौजी, तोहरे घरा रुकी का दादा? हाँ, अब बेइज्जती करावे खातिर रुकी? अरे तोहार पतोहिया रुकई दी तब ना, ऐसन मेर ताना मारती बा जैसे लागत है कि बस करो। हाँ, जैसे दुश्मन होई। अरे ऐसन मेर बोलिहैं तो के रुकी? अरे जीजी, तब जातिउ नाहीं, जा, जा काटतिउ नाहीं आपन घास भूसा, के तुम्हें रोके बा, जाओ। और ऐसन मेर तू बोलबे करेलू, सबके घर में आई जालू ताक झाँक करे कि ये काव करत है, केकरे घर में काव होत है। अरे आपन घर नाई संभरत केहू से, नहीं अम्मा, आपन घर नाई संभरी केहू से, और आई जइहें दूसरे घर में ताक झाँक करे काव होत है, काव नाई होत है, चली आग लगाई। तब काव अम्मा के एम्मे मूड़ धई के बतावती है, समनवे त खड़ी बाटी, हमसे बताओ जवन बतावे के, केहू से डेराइला नाई हम। ये तो हमहू केहू से नाई डेराइत, हाँ। औ बड़ी आए बाटी, औ कही त बाटी, कही त बाटी, तू ही तो आ सबके घर में आई जालू ताके झाँके कि ये काव करत बा, काव नाई बाटे, काव रखा बा। अरे जैसे सास पतोह निकरा हमरे दुई जने, तैसे आई के जैसे लागला ताके नी कि हाँ टुपुर टुपुर ताकी, और जैसे निकरा तैसे चली जाई आग लगावे। आ इनके दिल में राहत नाई रहला कि दुनो जने हाँ संघरी बैठ जाए, बिगल बतुआई लिए, प्यार से रहे। नाही सोचे नी जैसे हमार पतोहिए ही हमार सतावली वैसे वहू पतोहिए बन जाए। हे, हे, ढेर बोलौ ना, हमरे घर में तू आवलियो, हमार पतोहिए कवन मेर रहै नी, कवन मेर नाई रहै नी, देखे। अरे अपने पतोहियन का ना काबू में कई के रखे, तोहरे छुट्टा नाई छोड़ के रखे है। हाँ, हाँ, उ तो कुल पते बाटे, हमार अम्मा कुल आए हमें बतावे नी, हाँ, तोहरे बिटियो के बारे में, तोहरे पतोहियो के बारे में, तोहरो बारे में। काव जानत हियो हमरे बिटिया के बारे में, बताई दिया तो तू काव जानत हियो। अब काव बताई दी, हम मुँह से निकलवावत ही त सुनी लियो। हाँ, आ जैसे हमार अम्मा कुल बतावे नी आई आई के, ठीक बाटे। आओ जात रही घर बिटिया आए, मिले जात रही लड़िका से, बतुआत रही लड़िका से। आ जब तू इधर भागियो के आए बाटी। अरे तेज तेज नाई बोली थे ना तो गौंवा वाले सुनिहैं तो तोहरे ऊपर थूकिहैं। हाँ, आओ घर ही में छुपाए छुपाए धरे बाटू कुल बतिया राज। हाँ, आ खोल दी ना तो कुल निकल जाई। 8 दिन भले आए भए बाटे ना, लेकिन हमार अम्मा हमें कुल बताए बाटी। तहार अम्मा कुल हमरे बारे में तो बताई दी, अपने बारे में कुछ नाई बताई है का? हमरे पति डोरा डारत रही। तुहे केहू सही कहा तो तू ओका झूठे कहो, हाँ, इहे तोहरे लोग के लिखले बाटे। आ हमार अम्मा एकदम बिल्कुल सही कहत रही, हाँ। अरे तुहे केहू फुरे फुरकी कही ना तो तू ओका झूठे कही ढरबू, हाँ, जानी थी तो हमें ढेर चढ़ाओ ना, हमार अम्मा ऐसन कुछ नहीं करे बाटी। ये हमार मैया, सास पतोह में केतनो झगड़ा लगाओ, लेकिन लागत नाई। इतना दिन से भैया बाबू लोग ट्राई करी थी कि दोनों मिलिन में होई जा पटकी पटका झटिया हुआ, लेकिन का बताई हुआ त नाई बा, बल्कि हमर ही घर में होई जाला। अब देखे हो भाई दिनवा कस भा है, अब का बताई इनके लोग के घर में तो होबे नाई करत, कहानी कवन मेर हम दोनों रहे नी। हे भौजी, अब जाई त बाटी, हम ना तो इतना बेइज्जती ना हमसे सहाई नाई। हाँ, अब मुँह से मुँह कुछ निकाल दिया तब होई जाई बवाल। एक बात कह दी भौजी, अपने ना पतोहिए तनी काबू में कई लिया, हाँ। अब पतुआ का पतुआ है, ऐसे रखो बिटिया, ऐसे रखो ना, ना तो मूड़ी पे चढ़ी जाए ना तो तांडव करी तांडव। ना माथे पे टिकुली, ना सियनुर, ना बिंदी, ना काजर, खाली लिपस्टिक पुअत लिहे बाटी, झउआ भर का मेकअप लाल पीला। हाँ, आ इहे कई लिहे, दुई ठो जुल्फी निकाल लिहे, बस इहे इतना आई कि नाई मूड़ी पल्लू रख लिये, आओ तनी सिनुर बिंदी कुल लगाई लिये, मंगलसूत्र पहिर लिये, नाही, बस वह फॉर्मेलिटी पूरा करे नी। तुहे ना केतना केहू कही दी, लेकिन तोहरे तू बाज नाई अइबू अपने हरकत से, हाँ नाई तो। का बतावे, हाँ नाई तो एकदम जीव कचुआ के धई देही। जैसे बाहरे निकला सास पतोह तैसे आई जइहैं, जैसे लागला वहीं दूरबीन लगा के ताके नी अपने घरा से, अपने घरे नाई देख पइहैं। हम चाहे पल्लू ली चाहे ना ली, तुमसे कवन मतलब बाटे, हाँ? अपना तो नाई लिहे बाटिउ, हथिया नंदन यस चलिहैं, अपना तो नाई ले लिहे बाटिउ पल्लू की ले ली, खाली हो बिंदी, और उहे लिपस्टिक लगाए बाटू, कौन सा अपने सेनुर लगाए लिहे बाटू, मंगलसूत्र पहिर लिहे बाटू, का पहिर लिहे बाटू, बताई दे तनकी। दूसरे के पतुआ के आई जइहैं देखे, आ खुद नाई देखिहैं। हमार दाज दई के ना चलाओ, हाँ। अरे हमार तो बीत बिताई गए बा, अभिन तहार तो 8 दिन भा है आए। तो चिंता ना करो, हमरहू बीत बिताई जाई। ठीक बा, जा अपने पतोहिए के देखो, का करती बा, जाओ।